राजा जी, करे त रहल आ जरूरत मुहूर्त खूबसूरत हो। राजा जी, चलतन भैया मामा किहाँ, एक महीना मौज करे है, गर्मी की छुट्टी है भाई। तमाकू? दादा, ई तमाकू तोहार है? नहीं। दादा क ना आई, तो केकै आए? सोशल मीडिया पे डाल दी, पता ही लागे जेके हुए लाइन से। हाय दोस्तों, नमस्कार। हम जा रहे थे नानी के घर और हमको रास्ते में एक खैनी की पैकेट मिली है, जो कि लाल कलर की है और ये आधी भरी हुई है और आधी खाली है और इसमें चूना नहीं है और ये स्वागतम गोल्ड अनिर्मित तमाकू है। तो जिस किसी की तमाकू है ये, वो आके इस नंबर पे संपर्क करे। और सभी मित्रों से निवेदन है, इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, ताकि जिसकी ये पैकेट है उसको मिल सके अमल लगने से पहले। ठीक है, धन्यवाद मित्रों। हमारा ठुमका बदल गई चाल मितवा, हमारा ठुमका बदल गई चाल मितवा, देखो देखो रे हमरा कमाल मितवा, देखो देखो रे हमरा कमाल मितवा। बड़ी सुंदर लागत हउ। बुढ़ाए गए, लेकिन तोहर महेंद्रप्पन नहीं जात है। और अगर रत्ती लिपस्टिक हिल गए ना, तो एक दरुइया की बोतलिया ना तोहरे मुँहे में खोद देबे। है जकटो महेंद्रा। नानी! नानी हो! नानी! नानी हो! हम आइ गए नानी। गर्मी छुट्टी होइ गई भाई नानी, हम आइ गए। पाए लागी नानी। नाना कहाँ गए? नाना! अरे गोड़वा कहाँ है नाना ता? गोड़वा कहाँ है नाना? अरे भगवान साहब, भला कर, सारे देखात ना है बाटा तू है। अरे नाना, गोड़वा में चोट लगी है, बच्चा अब्बे और चोटाइ जइहैं। हाँ, तोहे चोटाइ के बहुत फिकर पड़ी बा। हियाँ हमार 70 रुपया के दारू खतम होइ गवा, ओकर तोहे फिकर ना बाटे। आ तू आ जाओ काल भर हमरे मुड़े पे। अरे नाना, गुस्सात काहे हो नाना? पाए लागी नाना। खुश रहो, भगवान तोहे बनाए रहे, सद्बुद्धि दिया तोहे। मामा कहाँ है? ए भैया, ए, मामा ससुर यह पड़ा है, तोहार बेगवा रखावत है ना? है क्यों हो ऊपर आ? इधर करिया भाई, मारे उपद्रव मचावत हो, जैसे हो तैसे। अरे मामा, हुआँ का करता है, तू लोटत हो? नाना खानी तू शुरू कर दियो का? उठो, उठो। मामी कहाँ गई? हाँ। मामी, ओ मामी। आयो रे माँ। मामी। का भा? अरे मामी, हियाँ हो मामी। मामी पाए लागी। अरे नहीं भैया, हमार गोड़ ना छुओ। मामा, अरे मामी, हम तो तोहार लड़का खानी है। मामा, ई काहे छुआत नहीं गोड़? मामी पाए लागी। अरे नहीं भैया, अब मैं इनका समझाऊँ। मामी पाए लागी। पाप की भागीदारी ना बनाओ। मामा, मामी पाए लागी। अरे भैया, हमें पाप की भागीदारी ना बनाओ। बाबू, इनका समझाओ ना। मामा, जाओ फिर। गोड़ नहीं धरावत है मामी। मामा, बाहर में जाओ, तो ही क्या ना होगा, मामा, गोड़ नहीं धरावत है। का भा भैया, काहे इतना गुस्सान हो? अरे नानी, मामी गोड़ नहीं धरे दियत हई और ना हमका केहू पानी पूछिस हियाँ। अरे मानित है कि नाना खियाँ आवा हो, लेकिन मौका देबो तो केहू पनिया पिए के पूछे कि ऐसे पूछ ले यार। जब से आए तहलका मचाए हो, हमार दारू शीशी 70 वाली सब गिराए दियो। ठीक है नाना, दारू शीशी पर ही आ तू कहाँ है? मामा। ओ भाई, ओए, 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 माफ करो भैया, माफ करो। मामा। वो नाना नानी है। हमका केउ मोहात नहीं है मामा हो। नहीं, नहीं, तुम्हें सबही मोहात है। पा लगी। ई बताओ, कई दिन रहबो भाई? अरे मामा, अब एक आध हफ्ता तो रहबे करबे, आम वाम खाए के जाबे, गर्मी की छुट्टी भई बाय। ओ भैया, तोहार मामा एक हफ्ता तक बेहोश हो जात है, कोमा मा। नाना, नानी, मामी संभालो सबही इनका। मामा? नानी? ए नानी, नानी हो, नाना, मामा कहत हैं नाना नानी से बतलाओ। नानी, ई तोरे कस मुँह जाम गे नानी? हाँ भैया, जाम गए। वो असल में रामलीला में हम रावण वाली एक्टिंग करबे ना, यही लिए। और ये रावण बहुत अच्छा बनत हन। ना, ना। सुर्पनखा बहुत अच्छा बात है, हर गलत काम में अच्छा करत हन, पर खाली अच्छा काम अच्छा नहीं कर बहुत। हे, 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 तू शांत रहो। अच्छा भैया, पानी वानी पीहो? हमें केउ पनिया नहीं पूछिस तो का पीबे नानी? अच्छा रुको, मंगवाई थे। ए बच्ची, जाओ पानी लेके आओ उन ताई, जाओ। और सफर कैसा रहा बच्चा? नानी, बहुत बढ़िया रहा, मौजत आयन वही रस्ता भरे मा। हाँ, हाँ। अरे तू पहले अपन थूथन पेंट करो। तू ज्यादा ना बोलो, अब हम साफ कर लेबे। आए हैं बड़े। अरे नाना, नानी के तो मोछ बन गवा नाना। और बच्चा, तोहार अम्मा कैसी हैं? अम्मा ठीक है नानी, एकदम बढ़िया है। और तोहार बाबू कुछ कहत तो नहीं रहे? कहत रहे नानी, तोरे बारे में कहत रहे हैं कि तोहार नानी भैंस कस लागत ही ना नानी, तो हम उनका डांट दिहन है। हाय रे मेरा बच्चा। तो बाबू के हम डांट दिहन है, तो कहन है उनसे कि हमार नानी जौन है भैंस कस नहीं लगती, हाथी कस लागत ही। हाँ नाना। अच्छा, तुम्हें के बताइस भैया कि हम हाथी कस लागित है? नाना बतावत रहे हैं, एक दिन हम बैठा रहे उनके लगे तो। नाना। हाँ बच्ची, पानी दे उन्ना का। भैया, पानी। नाना, हम लोटा में पानी ना पीबे, हम पेप्सी वाले बोतल में पानी पीबे। नानी। लाओ बच्ची, पेप्सी वाला बोतल लाओ। हम नानी के आए तो आग तो मुतबे करिहैं। देख लो नानी कैसे कहा दई नाना, हम चला जाबे घर वर छोड़ के, और घरे हम जाके बताई देब कि नानी हमें भगाइन है घर से। अरे नाही मुन्ना, अरे मैं ना। तो हमार पापा कहियो ना आइहैं तोरे यहाँ फिर। वाह, लाई बोतल लाई, पेप्सी वाले बोतल में पी, मेरा मुन्ना। पियो भैया। हाँ? नानी, नाना, हम इम्मा बोतल में छेद कइ के पीबे। हे बच्ची, ले जा, एमा छेद कइ के लाके दे दियो इनका। गिदहरा नहीं, कुकुर है, जैसे कि महतारी रही ना, वैसे हुआ है। और बताओ, पढ़ाई लिखाई ठीक है? हाँ नाना, सब बढ़िया चलत है। हाँ, पास होइ गयो है? नाही नाना, फेल होइ गया नहीं। काहे हो? उ नाना ना, अगर हम पास होइ जाइत तो बाबू हमार लड्डू बटौते। हाँ। और हम फेल होइ गए तो लड्डू के पैसा बच गवा। और वही साल की किताब कापी फ्री रहे, अब खरीदे न पड़े दूसर। इका कहा थी दिमाग। देखे, देखे, देखो, देखो हमरे नाती के तरह दिमाग बाय। जैसे हम, वैसे हमार बिटिया और वैसे हमार नाती। ए नानी, दूर रहो, मुंह गंधा दे, तोहार खैनी खाए हो। अरे मुँह का कतना गंधात है का हमसे पूछो, हमरे ऊपर कतनी बीती है भैया, ठीक है? ई कहियो मंजन नहीं करते और दिन भर गुलमंजन फाँकत है। ठीक है, देखो पानी आएगा। नाना, नाना, नाना। अरे का करे नाना के ऊपर करत है? नानी, नानी, नानी। मामी, ओ वाओ, मामी तो सुंदर है। नहीं, मामा। एकदम अपने महतारी में पड़ा है, जियब भारू करे है। मामा, ओ मामा, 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 मामा। उठाओ मामा, चोट आज भाग जाना भाई। अरे यार, भांजे यार, तुम्हारा तो दिमाग खराब कर दिया यार। मामा, मामा, कई दिन रहबो तुम्हारे, वो गत के रहबो। इनका ही दुलार तुम ही दूसरे देखियो। नाना नानी जौन बना हो, मामा ना देखिए, जान लियो। कपड़े चढ़ाए मारे बर्बाद किए हो। देखा तो पैंट भेज दी, मुँह तेज मारे हैं एकदम से। 1 घंटा से गुरगुट्टी मार के सार हमें ना देखे, हमें ना देखे। लाओ तौलिया उलिया कुछ। सत्यानाश कर दी। कहाँ जो बैठा रहन खाए पी के जैसन बाजारी। अरे मुन्ना गदहरा होए, 4 दिन के ताई आवा है, काई ले दोनवा दी। वैसे स्कूल से 1 साल तक छुट्टी नहीं पावत है। तू ही कोई बिगाड़ के रखे हो। पहले होई है, अपने घर का होई है। मारे है साले का टूटिया पंक्ति लगा के रखे हैं एकदम से। केकरे भरोसे हमका छोड़ के जाता? इनके अम्मा को हम संभाल ले, इनका हम ना संभाल ले। हम जाए इधर अपने मामा के। हाँ, तो हम चलता, हम यहाँ ना रह सकते। तू हियाँ रहा, खाना पीना के दे। चार मने यही कहिए कि भैनवा आवा है, घरा छोड़ के भाग गए दोनों परानी। हम जाए तो हम 4 दिन में आउबे। एक बार मार पैंट भेज दीस, बहुत अनवधिया के डहरा देखे, लेकिन एक कल के डहरा नहीं देखे। हमार दवाई पता नहीं कहाँ रख दिए हन, मिलत ना बा, हम सुबेरे फेरित बा। का वाय हैरान बाय? का वाय खटिया उठाए उठाए देखत हो? अरे हमार दवाई शीशी नहीं मिलत बा भाई। जानित ये है, दवाई नहीं हैरान बा, तोहार दारू हैरान बा। जब देखो तब वही दारू, दारू, दारू। कबो चैन से बैठ जाओ करो दारू बगैर। अरे जेकरे तोहरे मेहरारू है जाऊ ओके सहारा दारू के अलावा और कुछ हो सकत है? बात कर। नाना, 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 नाना। नाना, ना, कुछ दिन वही निकल पिया गया, उल्टा पड़ा है। और नानी ना, उनका पूरी शीशिया पिया दिया ना। ए, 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 बस। 7 दिन के ताई आवा है बेचारा, तो ओका मरी है। अरे, ये जब से आया, तब से हमार तीन शीशी दारू खराब कर चुके। यक्को दा हम पिए पाई ना, कते मेरे हाथ से आवत दारू, तुमको पता है? बहुत अच्छा करे, बहुत अच्छा करे, बहुत अच्छा। ना, ना, 10 रुपया दे दो, आइसक्रीम खा ले। बेटा, 10 रुपया नहीं, हमार बहुत कुछ तुहे देख तमन्ना है, ठीक है? 10 रुपया नहीं, 100 रुपया देते हैं, बता नानी है, डोल जाते तो। ये ज्यादा तड़पातो ना, शांति से 10 रुपए दे दो। वाह मामी, खाना आएगा मामा। नाना, और ये बताओ, ये का कहत रहो? वाह मामी, वाह मामी, ये का? नाना, वाह मतलब सुंदर है मामी। और बाकी सब है? वाह नानी नहीं, वाह नाना नहीं। वाह नाना। खाओ ना तू खाओ, नहीं तो 1 हफ्ता के ताई आई हो, तोहार मम्मी कहिए दुबरुआ नानी के यहाँ गए रहे। हाँ, थोड़ा में कमी ना चाहो बेटा। बगले सरकारी ट्यूबवेल है, वहीं जाए के निपट लिया की हो। लो फोन आवा बा। क्या है? इनके महतारी है। लो भैया, बतला लो अपनी मम्मी से। हेलो। हेलो। हाँ अम्मा, पालागी। बना रहो भैया। भैया, खाना खायो? हाँ अम्मा, खात हन। और तू सही कहत रहू है, नाना किया रोजे खिचड़ी बनात है। ओहो भैया, ई सब ना देखो भैया, अनुवादी ना किया है। हाँ अम्मा। हाँ, रखो मुन्ना। ठीक है अम्मा, पालागी। बना रहा है माँ भैया। ई बताओ, तोहे आए कई दिन है के जो रोज खिचड़ी पावत हो यार, बेइज्जती करावत हो अपने घरे। खिचड़ी कौनो बुरा है नाना, इतना बढ़िया खाना है। ए बच्ची, अब फोन लेके जाओ। अब आओ इनका भर भर खड़िया, हम हेड हुआ के जाए के बाजार है, ठीक है? वो अपन 70 वाली लेके आऊंगा। अब अगर हेरवाई तो जान लो, हम इनका कचूमर काट दिए। बात करत है। हम स्कूल वाले पता नहीं का स्कूल में छुट्टी कर दिए 1-1 महीना के। चपराहा।